जय राम, हम संक्षेप बरनवाल स्वागत करत हई आप सबके बीते 24 घंटा के प्रमुख अवधी राष्ट्रीय समाचार के साथ। आज के अवधी राष्ट्रीय समाचार कुछ यह प्रकार से बा। मणिपुर में मैतई समुदाय के अनुसूचित जनजाति दर्जा के मांग के खिलाफ जारी हिंसक प्रदर्शन के बीच राज्य सरकार शांति बनाए रखे गंभीर मामलन में दंगाइयन के देखते गोली मारे का आदेश जारी कर दिए बा। इससे पहले बुधवार के राज्य में 5 दिन बिना इंटरनेट सेवा बैन करे का ऐलान हो चुका रहा। विदेश मंत्री एस जयशंकर गुरुवार के गोवा में द्विपक्षीय बैठक में रूसी विदेश मंत्री सर्गेई लावरोव से मुलाकात किहन। जयशंकर ट्वीट किहन कि भारत के एससीओ अध्यक्षता के लिए रूसी समर्थन के सराहना किहन और जी-20 और ब्रिक्स से जुड़े मुद्दन पे भी चर्चा किहन। गोवा में गुरुवार से एससीओ के विदेश मंत्रियन के बैठक शुरू हुई। दिल्ली के जंतर मंतर पे पहलवान और दिल्ली पुलिस के बीच भय कथित हंगामा के बाद रेसलर साक्षी मलिक ट्विटर पे एक वीडियो शेयर किहिन। वह लिखिन, "यह देश के मिट्टी में हमार खून और पसीना दोनों मिला बा। सिर्फ ट्विटर पे बैठ के हमें गाली देवे वालन के हमार संदेश है, मेडलिस्ट पेड़ पे ना उगते।" महाराष्ट्र आतंकवाद निरोधी दस्ता डीआरडीओ के लिए काम करे वाला एक वैज्ञानिक एक पाकिस्तानी एजेंट के गोपनीय जानकारी दे के आरोप में पुणे से गिरफ्तार कर उठा। एटीएस के एक अधिकारी कहे कि वैज्ञानिक कथित तौर पर व्हाट्सएप और वीडियो कॉल के माध्यम से पाकिस्तान इंटेलिजेंस ऑपरेटिव के एक एजेंट के संपर्क में आए रहा। पुरातत्वविद बताए यहाँ कि मध्य प्रदेश के बांधवगढ़ टाइगर रिजर्व के अंदर कई मानव निर्मित झील तालाब मिला है, जौन संभवतः 1800 से 2000 साल पुराना है। पुरातत्वविदन के मुताबिक ऐसे प्रतीत होते कि यहाँ एक आधुनिक सभ्यता रही हुई। यह क्षेत्र में पहले बार तकरीबन 1500 साल पुरान रॉक पेंटिंग मिली, जौन शायद कोनो जानवर के है। आईपीएल 2023 में गुरुवार के केकेआर सनराइजर्स हैदराबाद के आखिरी गेंद तक मैच में 5 रन से हराए देस। वरुण चक्रवर्ती आखिरी ओवर में 9 रन डिफेंड किए, 172 रन के लक्ष्य में जवाब में सनराइजर्स हैदराबाद 20 ओवर में 166 रन बनाए पाए। अंक तालिका में 8 नंबर पर मौजूद केकेआर यह जीत के साथ 10 मैच में 8 अंक होई गवा। आज के प्रमुख अवधी राष्ट्रीय समाचार कुछ यह प्रकार से रहा। आपन और अपनन के विशेष ख्याल रखें। अगर हमार पढ़ी न्यूज़ आपके अच्छी लागत हो, तो एका अपने मित्रन से जरूर शेयर करें। बहुत बहुत धन्यवाद। जय राम।